जय सिया राम। और आज भैया, ये हमारे बड़े भैया जो हमारे सुख दुख के साथी हैं, आदरणीय बड़े भैया श्री राजबकस पांडे जी, ग्राम सभा पलिया चरौठा, और ये हमारे प्रधान पद प्रत्याशी हैं इसी गांव से, इसी गांव से हैं ये हमारे हनुमान यादव जी। तो और बीच में हमारे रामपाल यादव जी और पट्टे यादव जी और हमारे आदरणीय बड़े भैया श्री हरिनारायण पांडे जी, जो कि हम लोग भैया सब इकट्ठा भएन हैं। आज बजरंग बली के जन्मदिन है, तो बजरंग बली के जन्मदिन है, तो ओका तो ढेर सारी शुभकामनाएं हैं जन्मदिन के। बाकी ये हमारे हनुमान यादव जी, तो अगर बजरंग बली का जन्मदिन है तो मान लो इनका जन्मदिन है, साक्षात खड़ा है। जैसे इनका दुनिया पूजे आवत ही, अयोध्या मा भीड़ लाग रहा थी, ऐसा है प्रभु के कृपा बरसत ही। बाकी हमारे ग्राम सभा बेउंदा माझा से प्रधान पद के प्रत्याशी हैं, तो सबके साथ सबके विकास। तो हम सब लोग मिलकर यहाँ इकट्ठा भएन है, बाबा गौरीदास के कुट्टी पर इकट्ठा भएन है और यहाँ पर प्रसाद वितरण का कार्यक्रम और बाकायदा पूजा पाठ के साथ ही किया गया है। तो बाबा से हमार विनती है कि हमरे प्रधान का अबकी 50 किलो के माला पहिरावें, प्रधान हमरे आवे जीत के। तो हमारा दुइ लाइन कहना है प्रधान जी के लिए, जौन तू कहत हो बाबा से कि जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, ये हमारे हनुमान यादव जी कह रहे हैं बाबा से कि जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, ओ मेरी राम जी से कह देना जय सिया राम, मैं राम संग जपता तुम्हारा सदा नाम, मैं राम संग जपता तुम्हारा सदा नाम, ओ मेरी राम जी से कह देना जय सिया राम। तो बजरंग बली बाबा से हमार कृपा है कि इनका माला पहिराए दिए। सबके साथ सबके विकास। और कहा गया है कि दुआओं का काफिला चलता है मेरे साथ, विरोधियों से कह दो अकेला नहीं हूँ मैं। बाकी ये ग्राम सभा बेउंदा माझा और पलिया चरौठा की जनता बोल रही है, ये हम नाहीं बोले भैया, जो दिल पे न लिहो अपने। बाकी जय सिया राम।